का कही ललका जिज्जी, जब से बड़की जिज्जी और बड़की जिज्जी के पतोह बम्बई गई हैं, तब से फोन फक्कड़ नाई करी। हाँ, फोन वोन नाई करी, या सके भुलाए गई बम्बई जाए के, बम्बई के चमक धमक देख के बड़की जिज्जिया भुलाए गई। जीव नाई लागत बा। हाँ, तनिको जीव नाई लागत है, या सके भुलाए गई बड़की जिज्जी। अरे दखिनाही, तुहसे का बताई, झूठ नाई बोलित है, रामो राम बताइत है। हमरे जियरा में जैसे उचाट परा रहत है कसम से। बड़की जिज्जी के ना चेहरवा ना हमरे ऐसे दिमाग में जैसे नाचा करत है। 24 घंटा बड़की जिज्जी के चेहरवा ऐसे हमरे अँखिया के समनवा नाचा करत है। अरे ललका जिज्जी, जवन हाल तोहार बा, वैसे हमरो बस सेम है एकदम। जैसे तोहरे अँखिया के समनवा नाचत है ना, वैसे हमरहू अँखिया के समनवा नाचत है बड़की जिज्जी के चेहरवा। लेकिन अब काव कही, या सके बड़की जिज्जी भुलाई गई, या सके भुलाई गई। ऐसन अगर वे हमरे जाने होत कि भुलाई जइहैं, तो उन्हें बम्बई, उनके पतोह बम्बई जाए नाई दिया जात। अब हमरे का टाइमियो नाई पास होत बा, का करा जाए? दुई झोंक बतुआए के केसे जाए बतुआवा जाए? अइया सके बड़की जिज्जी होई गई दादा। लेकिन दखिनाहा का किया जाई, और कौन उपाय बाय? जब बड़की जिज्जिये बिसराए गई ही, नाई याद करत ही, तो का किया जाए बताओ? कोनो उपाय तो है नाई। आ चुपाई मारो ललका जिज्जी, का किया जाए? दुई दाई फोन लगाएन और दुई दाई फोन वन के चुपचाप बतावत है। अब चुपचाप बतावत बा, और उनके पतोह फोन लगाएन, दुई दाई लगाएन बहिनी, दुई दाई लगाएन, लेकिन फोन नाई उठाई। अब चुपाई मारो ललका जिज्जी, अब का किया जाई? जब दू दू तीन तीन दाई फोन करी थे, फोनवे नाई उठावत ही, तब का किया जाई? और कौन उपाय बा? चलो कुछ मन मनसाइन किहा जाए, और का किया जाए दखिनाहा? अरे सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला, सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला। अरे सुन ला अयोध्या में सरजू बहत है, सुन ला अयोध्या में सरजू बहत है, और हमरे जनकपुर में कमला की धार, रसिया राम लला। सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला, सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला। हे दखिनाहा हे, तोहार बेटवा कहाँ गए? कहूँ टहरत खेलत घूमत होई, बताओ कौन काम बा, का होई गए? तोहार बेटवा कल्लू, तोहार बेटवा कल्लू, जहाँ हमार बिटिया जात ही वहाँ पीछे पीछे लाग रहत है। गोबर पाथे जाए तो पीछे पीछे, और सहादा काटे जाए तो पीछे पीछे, पताई काटे जाए तो पीछे पीछे लाग रहत है हरदम। और देख देख के गाना गावत है। ई कवन तरीका हुए, ई कवन तरीका हुए? यह कुल तू सिखावत ही अपने बेटवा के। हे फुलगेना माई हे, हमहू तोहरे घरे ओरहन लेके आइबे रहन, जानी कि नाई जानी? बिना तोहरे बिटिया के मुँहा पाए ना हमार बेटवा नाई पीछे पीछे लाग रहत है, जानी कि नाई जानी? ओकर पढ़ाई नुकसान होई जात है, पढ़े नाई जात बा। कलुआ दहिजरा का पूत, बेटवा पैदा कइ दिहे भतार काटी कि जीव के जंजाल। हे, हे, जबनिया संभाल के निकारी फुलगेना माई, ना राखी लगाई जबनिया तोहार हम खींच लियब, जानी? अब पकड़ के बब तुहे पटक देब ही, मर मुराई जाबू, जानी कि नाई जानी? औकात में बात किहियो, जानी कि नाई जानी? हमार बेटउआ नाई तोहरे बिटिया देख के गाना गावत, तोहर बिटिया देख के गाना गावत ही हमरे बेटउआ के, जानियो? और एक बात और जान लियस, कायदे जबान राखियो, सराफत चाहियो आपन ताव, नाई तो राखी लगा खींच लेबै हम, जानी कि नाई जानी? लागत हमार पिटैया होइ जाई का दादा, चली छोड़ाई, नाई तो बहुत भयंकर झगड़ा होइ जाई। हाँ रे दादा, एनका बेटवा एतना मन बढ़, जौने पाई तौने कही, उल्टा सीधा बकत है। अइये अपने बेटवा को रहना लेवे तैयारे नाई है। आ चुपाई मारे या फुलगेना के महतारी, अरे लड़के लड़कई कई गई, लेकिन यह मेर के नाई करे चाही, तुहू के जौन मेर के करत बाटी आई के। जानियो, लड़के लड़कई कर जाए तो तुहू आई के लड़कन के कहा मानत ही। नाई, नाई बोलाओ, नाई, नाई बोलाओ, कल्लू के दहिजरू के पूत कहाँ बाटे? उठा के पटक देबही, मर मुराई जइहैं आज वही। नाई, नाई, बोलाइत है, बोलाइत है, तू हथवा लगा के देखाई दियो, हथवा लगा के देखाई दियो, हथवा कलम कई दियो, जान लियो। आ चुपाई मारो दखिनाहा, लड़कन लड़कन कत्ती झगड़ा नाई करे के चाही, जानियो। लड़के लड़कई कह के तो सब जानो लड़का होई जइहैं, लड़कन कत्ती झगड़ा करबू, आज तू झगड़ा करत ही, बिहाने फिर एक होई जइहैं। ललका जिज्जी बताओ, तू कहियो इनके घरे हम ओरहन लइके गएन हैं? कहियो गएन हैं ओरहन लइके? ये नहीं तो ओरहन लइके आई हैं। लड़के लड़कन कत्ती ये नहीं तो झगड़ा करे आई हैं कि हम झगड़ा करित बाटी। ए कलुआ, कलुआ रे, कहाँ मर गए रे? दहिजरा का पूत है, आ तो। आई गएन मम्मी, आई गएन। हमसे। गलती तोहार इहे बाय कि गाँव भरे में सब इहे कहत है, जहाँ फुलगेना रहत ही वहीं कल्लू रहत है। इहे चलत है गाँव भरे में कनफुसकी है साइड। अच्छा, अच्छा, तो समझ गएन। अब तू फुलगेना को बुलाइ लियो। या फुलगेना, फुलगेना, या फुलगेना, हे आओ तो। का हो मम्मी? अइसन है फुलगेना, तोहार मम्मी हमरे मम्मी के लगे शिकायत लइके आई हैं कि जहाँ कल्लू रहत है, वहाँ फुलगेना रहत ही। तो एमहा शिकायत काव लइके आई हैं? मम्मी, तो एमहा शिकायत काव लइके आई है तू? तो शिकायत ई लइके आयन है कि तोहार और कल्लू के गाँव भर में कानाफूसी चलत बाय। तो जब कानाफूसी चलत है तो बेइज्जती नाई हुअत है? तो गउँवा वालन से कौन मतलब बा? हमरे बैठित है, नाई बैठित है, झगड़ा करित है, काव करित है, काव नाई करित है, गउँवा वालन से कौन मतलब बाय? अरे आग लागे भवानी परे जाए धुआं फूटे, पूरे गाँव भर में बहिनी, पूरे टोला भर में हल्ला भय बा कि कल्लू का फुलगेना का चक्कर चलत बाय। ललका काकी, ई बताओ, अथेरू लथेरू निहुअरे, मुँह और खोड़े अथेरू लथेरू और डेखुराहे तोहरे घरे आवत हैं, तो तोहार चक्कर चलत बा? कवन दहिजरा के पूत भतार काटी कहत रही, कवन कहत रही, हमरे समझो में नाई आवत बा। वह लेव, तू जानी नाई पायू, पूरे गउँवा भरे में कनफुसकी चलत बा, भात यस पाकत बा, तुहें पता ही नाई। सब बात झूठ है, सब बात झूठ है। केहू देखिस हम्मे, केहू देखे हो भतार काटो दहिजरू के पूत, तो आके हम्मे कहे। तो कहो ललका काकी, तोहरे दैया ई बतिया झूठ है और हमरे दैया कुल सही बा, गउँवा भरे में कनफुसकी चलत बा। सुनो मम्मी, सुनो, अब तुहें हम बताइत बाटी। 3-4 दिन पहिले मंदिर गए रहन, हमरे पीछे गुंडे लाग गए रहन। कलुआ अपने जान पे खेल के हमार जान बचाइस है। पूरा गउँवा वाले चाहत है कल्लू का फुलगेना के साथ छूट जाए, तौने अकेल पाई के छेड़े और जौन कहे तौन कहे, केहू बोले वाला ना रहे। और ना विश्वास पड़े तो बड़की अम्मा निरहू काका से पूछ लियो। और दोनों प्राणी तुरंते बगिया में पहुँचे हैं, जानियो। और चलो मम्मी, चलो घरे चलो। और हम जानित है, कल्लू के ऊपर हमें पूरा विश्वास है। कल्लू हमरे संगरी रहत है, तो केहू के हिम्मत नाई होत है कि हमें आँख उठाए देख लिया। जानियो, हमार सुख दुख कुल देखत हवे। केहू हमें छेड़े नाई पावत, केहू के हिम्मत नाई होत है कल्लू के रहत कि हमें केहू हाथ लगा के दिखाई दिए। हाँ, हाँ, ई तो बात हइये है। फुलगेना के केहू अगर ताक दिहिस ना, तो ओकर हम सजवे घर फूंक देब सारे के। ये हुए, नेकी जमाना नाई रहि गा है। मने बेटवा हमार इतना इनके बिटिया के मदद करत है, अब तौने पिया उल्टे वरहन लेके आई ही हमरे घरे। सुनो दखिनहा, सुनो, गउँवा भरे में भात यस पाकत रहा, जब सुनेन है तो अपने गुस्सा के हम बर्दाश्त नाई कर पाएन है, गुस्सा संभाल नाई पाएन तब हम आएन है, जानियो। हाँ तो गुस्सान रही तो अपने बिटिया से पूछ लेवे लायक रहा, का तुहें अपने बिटिया के ऊपर भरोसा नाई है? गलती होइ गई दखिनहा, चली थई अपने घरे हम, और जे भतार काटो अब किस कहिए तक पकड़ झोंटा पटक दे भई लगे मर मुराई जाई है। चलो फुलगेना चला जाए, चलो, चलो, चलो। देखियो ललका जिज्जी, देखियो, जब जाना ना बूझे, अब भार में कूद पड़ी है तो जरबे करी है ना। नाई सही हो दखिनहा, यह हुए, बात बोलो जान के, पानी पियो छान के। नाही ललका काकी, जूझब से नीक बूझब नीक होत है।